अरे मोरी मइया, हाय दैया, हाय बपैया, अरे भइया हम बिक गएन, हम बर्बाद होइ गएन, हम नीलाम होइ गएन। अरे भइया, हमार उ दिन आइगा कि हमें पैजामा लोन लइके खरीदे के परा, चड्ढी गिरवा धरे के परा, बंडी उधार लिए के परा। अरे मोरे भइया, आहा। भइया, हमें जवन मेहरारू मिली बाय कि जवन हमें बेच के गट्टा खा लिए, नमकीन चबा लिए, टाफी खरीद लिए। अरे भइया, उ मेहरारू ना राक्षस या राक्षस ही। उ इतनी चपरही बा भइया कि आपन शौक सिंगार पूरा करे के ताईं हमार चड्ढी गिरवा धइ दिए। अरे भइया, उ मेहरारू ना हमार अगले जन्म के दुश्मन आए। बनवारी काहे बिलखत हैं? इतना जल्दी का होइगा इनका? अबहीं तक तो ठीक ठाक रहे, नरिया फार फार चिल्लात रहे, मोटकी पतरकी गंजी बेचत रहे, बड़ा जोर लगा लगा सुसकत हैं। आ चली लगा चली तो देखी तो कवन घटना घटि गए। दुश्मन मिले सबेरे मगर चपरही मेहरारू ना मिले, मेहरारू ना मिले, चपरही मेहरारू ना मिले। दुश्मन मिले सबेरे मगर चपरही मेहरारू ना मिले। आ जवन मरद का दिए दुई चट्टा, अब मरद का बेच के खाए गट्टा, उ मेहरारू ना मिले। आ दुश्मन मिले सबेरे मगर चपरही मेहरारू ना मिले। का भा बेटवा बनवारी, कस तू बहुत सुसकत हा और सुसुक सुसुक गौनई गावत हा? अरे छेदी काका, का बताई का भा, हमरे ऊपरा बड़ी भारी विपत फाट परी। बनवारी बेटवा, भला यस का होइगा कि तोहरे ऊपरा बड़की विपतिया फाटि परी? छेदी काका, हमरे ऊपरा बड़ी भारी विपति फाटि परी। हम अंदर अंदर बहुत दुखी हई और हम आपन दुखा केहू से बतायु नाय पावत हई। बनवारी बेटवा, तू आपन दुख हमसे बतावा, अब्बे देखा हम तोरे दुख के समाधान मिनटों में कइ दी थी। छेदी काका, हम अपने मोटकी मेहररुआ से चोराए के, ओके कुल गहनवा गुरियवा बेच के, तिलवा गंजी एक दिना गंजी के व्यापार शुरू किहे रहेन है, लेकिन हमार व्यापार फ्लॉप होइ गवा, हमें बर्बाद कइ गवा, हमार एक्को गंजियो नाय बिकी। जात्या बनवारी बेटवा, तोहार गंजिया नाय बिकी त नाय बिकी, ओकरे ताय तू रोवा ना, बिलखा ना, सुसका ना। आ चला गंजिया चुरे खावा जाए, आ सारी ढेर हुए चुरे से ना खतम हुए, तो आहरा लगाए भूजे के शुरू कीन जाए, और रोए थोरो काम चले, चला कुल गंजिया सिरजि लीन जाए। छेदी काका, तोहरे कहे से पहिले मोटकी गंजिया भूजे के शुरू कइ देहे बाय। और घरहिन में चुरे चुरे कुटुर कुटुर खाती बाय, और मोटा चली जाती बाय। बनवारी बेटवा, आ काहे ना कहत्या दुल्हनिया से कि गंजिया हमरे तोहरे तो लेके आवे, हमहू तोहू गंजिया तिलवा खवावे। आखिर हमरे तोहरे तो मुहा बाय। छेदी काका, तू तो एकदम सही कहत हा। अब बैठा तो तू, हम मोटकी गोहरावत हई। मोटकी, अरे मोटकी। वाह देखा भइया, मोटकी खाए के शुरू कइ देहे बाय। अब भैंसियन खान चब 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 लगाए बाय। और जतनी गंजी बाय, सब सुरकत चली जाती बाय। और गोहराए सुनत नाय ना। अरे ए चुलबुलो क माई राम पदारथ के बहिनी, हमरो बतिया सुन लिया, खाइन पे ना ध्यान दिया। का हुआ चुलबुल के पापा, क्या तू नरिया फार फार चिल्लाता? अरे मोटका, जौ तू ना सुनबू त हमें चिल्लाए के परबे करे। बतावा जीजा, का करे बलावता? हाँ सड़वाइन, तोही तो एक ठी अहा, जवन हमें मोहात हिउ, हमार ध्यान रखत हिउ, हमरे तेल बुकवा लगावत हिउ। आ छेदी काका आया है, इनके ताय हमरे ताय तिलवा गंजिया लेहे आवा। ठीक है जीजा, लावत हई। आ! ढेकार आवत बा। दीदी, जीजा क ताईं गंजिया ले जाई। अरे शांत रहा बहिनी, हम अमही अमही नसुआ प लागेन, अमही तुरंते खाए के शुरू किहन। हमार पेटवा भरे दिया, हमें अघाए दिया, अब बचे त ले जाए उ। दीदी, तू केतना खाबू? बहिनी, हमरे पेटवा में जेतना अमाए, हम ओतना खाबे। का पेटवा ज्यादा थोड़ो खाए लियो? खाए के साथे साथे हमें पदयु मजा आइ जात बाय। गंजिया बहुत खायन, अब लावा थोड़ी तिलवा वाला लड्डुओ खाए ली। का बहिनी छटंका, कस तू मुँहा बिचकाए बैठी अहा, आ काहे ना तिलवा गंजिया खाती अहा? दीदी काव खाई, तू मार पर पर लगाए अहा, पाद पाद गंधवाए दे अहा। अरे बहिनी, खाए क होए त खा, दियस भर के नखड़ा ना बघारा, आ ना खाए पावा त हमसे बतावा, हम खान बहुत तेज हई। कहाँ गईस रे? काहे ना सुनत हईस? नरिया तक खाए के सोए गईस का? हमरे ताईं तिलवा गंजिया कब लइके अउबी? दीदी, जीजा गटइया फारि फारि चिल्लात हैं, आ कहा त थोरिक तिलवा गंजिया लइ जाए के उन्हों क दयाई, उन्हों क तनी मनी चिखाए दी। यतना तेल लगावती है अपने जीजा ताईं, तो ले चला। लेकिन बहिनी, ये छोटका और ललका कटोरा ले चला, जौन में केवल तिला गुड़ा बाय, गंजिया ना आए ना। ठीक है दीदी, लावा ओहे ले चली, और ना खइहैं तो कम से कम देखे तो पाए जइहैं। बनवारी भइया, दुलहिनिया ई घरहिन मा काव करती ब्याय? तिलवा गंजिया लावे मा आखिर काहे इतनी टाइम लगावती ब्याय? छेदी काका, तोहार दुलहिनिया बहुत चपरही ब्याय। पहिले उ आपन ढीढ़ा भरे में लाग ब्याय, हमरे तोहरे बारे में ना सोचती ब्याय। अरे नाही बनवारी भइया, हमें लागत है दुलहिनिया टमाटरे और धनिया के चटनी पीसे में बाझ गए ब्याय, तबे आवे में इतना टाइम लगावत ब्याय। खोसड़ाहू बुढ़ऊ, अब्बे तोहार दुलहिनिया तोहे चटनी पीस के लाए के दे, आ तू बैठ के चटर चटर चाट्या। अरे वो महन के मेहरारू ब्याय, जौन आपन पेट बिना भरे दूसरे के दुई पाती जहर न दिए, और चटनी पीसे के बात तो बहुत दूर ब्याय। छेदी काका, लिया, हम तोहरे ताईं तिलवा गंजिया लाए हई। लाव दुलहिनिया लाव, जल्दी लाव, हम बहुत देर से तोहरे इंतजार में बैठा हई, मुँहा मिलिया मिलिया रह जात हई। लिया छेदी काका। मोटका, हमार तिलवा गंजिया? यक्कै कटोरा बाय चुलबुल के पापा, यही में तुहूँ छेदी काका मिल बांट के खाए लिया। दुलहिन, यमहन तो केवल तिलवा और लड्डुए बाय, गंजिया नाय देखाती ब्याय। मोटकी, गंजिया का होइ गए? चुलबुल के पापा, गंजिया कुल चुकि गए। अरे मोरी माई हो। चुलबुल के पापा, डिसिया भर के गंजिया रही त का रखी ब्याय, वही में से खाए जाती ब्याय, त धीरे धीरे चुकतिन तो ब्याय, आ चुकत चुकत कुल चुकी गए, चुक्की मुक्की होइ गए। भैया, कर्जा उधारे लइके, गहना गुरिया बेच के, तिलवा गंजी के दिने गंजी के व्यापार शुरू किहन, और चौथी के दिने भैया यक्को गंजी नाय बेच पायन, घाटा सहेन, और डिसिया भर के गंजी भैया घरे लइके आयन, यक्को गंजी खाए का आँखी देखे के नाय पायन, एकरे पहलवे कुल गंजी खतम होइ गए, चुकी गए। बनवारी बेटवा, कचाही न करा हमरे जियरा के, हमें हियाँ बैठ के कारण न सुनावा। आ गंजिया नाय ना त नाय ना, कम से कम हमें तिला वाला लड्डुए खाए दिया। बनवारी भैया दौरा हो, ई हंडा भर के गंजी के कया है, बहरवा धरी बाय, कुकुरवा सार मुँहा लगाए के चबर चबर खात बाय। हरे मोरी मइया, मनई ससुर गंजी देखइन के नाय पावत है, और कुकुर सार गंजी खात बाय, ई जुग आइ ग बाय। बनवारी भैया दौरा हो, और ना नीमन सही, तो चौथी के दिने कम से कम कुकुर के जूठे गंजी खाए के मिल जाए। छेदी काका दौरा, आवत है बे सुखुआ, थामे रहो, कुकुरो के सारे जाए न दीस। और ना सारे गंजिया खाए के मिले, तो कम से कम कुकुरो के जिभिये चाट के गंजिया के स्वाद ले लीन जाए। चुप साले, भाव न पाऊं, हंडा छोड़ के भाग जा, और नाहीं तो सारे तोहार चमड़ी उधेड़ लियब, और गंजी के संती तोहे चुरे खाई जाब। दीदी, हमें लागत बा अपने गंजिया क हंडवा, जौन कुकुरवा मुँह लगाए बा। बहिनी, हमहू को है लागत बा। दीदी, अगर अब जीजा जान जइहें कि हंडा भर के गंजी घरे धरी बाय, तो जीजा हमें तुम्हें बहुत मरिहैं। जाती हूँ बहिनी, जीजा तोहरे बैलट मनई हैं, वो पहली बात तो जान ही न पइहैं। हट तेरी मेहरारू, हम चौथी के दिने कुकुर मुत्ता का सब्जी बनाई के खवाई। अरे मोरे माई, चुलबुल के पप्पा, यही मेर फैट न मारा, नहीं हमार पेटवा पे धान लग जाई। मोटका, कुल गंजी खतम होई गए बाय, और घरे एको गंजी बाय ना, और डीसीएम भर के गंजी चुक्कू मुक्कू होई गए बाय। अरे नाही चुलबुल के पप्पा, हम तुमसे मुराही करत रहेन है, मजाक करत रहेन, मुँह चोदरी बतियात रहेन है, आ घरा में मार गंजी गंजी बाय। लिया अब तू इलाहाबादी साट। दीदी, हमरे यही मेला इठत गइठत ये है, इन जैसे लागत बा मार खाए के इनके बहुत पुरान एक्सपीरियंस बा।